साहब, गड़ियो ना धोवाया है। बा, धारा 295 लाग गा। जब पूरा खेत बट गा, तब भैंसिया काहे हमरे जगह में चरावत हो बगिया में? तो खेत बटा है, बगिया नाहीं बटा है। अरे गोरहर आदमी देख के दे तो भैया, करियो आदमी दे दिया करो। दे दे राम, दिला दे राम, देने वाले आसाराम। अरे कटफरवा, अरे ई पवित्र स्थान पे यहाँ अपवित्र आदमी के नाम ले लियो, केहू दान देवे होई तो ना दे दान। अरे भैया, तू ही बड़ा बड़कवा हो तो तू ही गाओ। गाई हम? हाँ। अरे भजले राम, भजले राम, भजले राम, भजले राम, यही मेर गावा जात है पवित्र स्थान में। भगवान के नाम पे दे दे, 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 भगवान के नाम पे दे दे। अरे गोरहर आदमी देख के दे तो भैया, करियो आदमी दे दिया करो। तोहरे कहे मने हम देबै, जेका मन कही जेका देबै हम। नहीं, नहीं, जाओ भैया, जाओ, ये टटुआओ ना, जाओ, जाओ। बच गयो गम्बे पगोई, कही थे हमसे देख के जलना ना करा करो। अरे भैया, 2 घंटा होइ गए बैठा, बोहनिया ना आए भाई, होइ जाए दो बोहनिया, केहू आई तो भिखिया तू ना मांगे, हमें मांग ले दी। अच्छा चलो, तार दुर्दशा देख के रोवाई छूटत है, अब से हम ना मांगब, तू ही मांग लियो। चलो हम चुप्पन बैठा हैं। भगवान के नाम पे दे दे बाबा, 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 भगवान के नाम पे दे दे बाबा। वो किस्मती एकदम चौचक है, देखा तो, वो सोवत है तब्बो ओका भिखिया दे देत है। हम 2 घंटा से बैठा ना, हमें केहू भिखिया नहीं देत है। के नाम पे दे दे बाबा, भगवान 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 के नाम पे दे दे बाबा। हाँ, मिल गया भैया, मिल गया। जब ये बाकी टलोरी तो जाने नोट मिली, अभी तो सिक्का दे के चला गया। अब वो सिक्का दे के हम चलते ना, अठन्नी दे के चला गया। ऐसे ऐसे दुनिया में आदमी पड़ा है। ला, एकर दे सोवत है। का हो गम पे गई? अठन्नी हम्मे दियो और 400-500 का नोट आया तो अपना दे लियो। बहुत होशियार हो। इस कही थे हमसे जलन ना करा करो। हाँ। अरे संतोखी, अरे कब से ही पैंट बूट सब झाड़े लागे हो? अरे कटफोरे और गम्मे पोकई, तोहरे सब भिखिए मांगत रहि गए हो यार। हाँ। जो दम साथे मांगा जात रहा। हाँ, हाँ। अब तो हम बहुत बड़ा आदमी होइ गए। दोनों जने ये बताओ, हाँ। पैसा कमाए वाला जौन धंधा है, कई दिमाग की सोचत हो? एक दिमाग की सोचित है। तो? हम एक दिमाग की सोचित है। बा, वही में तो मामला फंस गा। एक दिमाग की सोचे काम ना होइ पाई। हाँ। दिमाग लगाओ डबल। अच्छा। हाँ, और धंधा हम जौन करी थे, वह धंधा में आई जाओ, दोनों जने आई जाओ। तो धंधवा का हुआ बताइबो? आओ, कान लाओ, इधर आओ। आओ। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। अब एका कुल उठाओ और चलो हमरे साथे। चलो। चलो। यार, ताला वाला मार के हम दुआरे आइ गएन, बताओ, अबहीं तक नाहीं पोकयवा आवा यार। फोन लगावे तो यही मेर काम थोड़ी होइ पाई। हेलो। हाँ। का यार पोकई, यही मेर काम होई यार, कहाँ रहि गयो? अरे बुसटिया पहले पैंटिया पहन के आई थे। तुरंत आओ भैया यार, ताला मारे हम खड़ा हन यार दुआरे पे यहाँ। बस, बस, पहुँच गए। हाँ, भाव बतावत हैं, दिमाग खराब कइके रख दिहिन। इतना टाइम लगाइ दियत हो यार। अरे, वर्दिया पहिनत रहेन। वर्दिया पहिरत रहेन, जैसे हुआँ एकदम होइन गए हो दरोगा, वर्दिया पहिरत रहेन। चलो, जौन बताए हन सब जानत हो ना? हाँ, हाँ, पता अब है। वैसे कहाँ जात हो, ऐसी चले कही थे तब। उठाओ एका, इंस्पेक्टर बना है। अब बैठबा कि तहार 1 घंटा धइन ना जाई। अब कटफोरा काहे ना लाए हो? अरे ओकर किस्मतिया में भीख न मांगे लिखा है तो भिखिए मांगी। ओका सारे कहन ना कि चलत अपने सबके साथे तो माला माल होइ जात, हाँ। लेकिन वो नाई माना। राय दे उनके किस्मत में गुहे गोड़ब लिखा है तो गुहे गोड़े। माल तो हमें सबका कटही। पोकयवा रे। हाँ। लोकेशन पर आइ गवा का है। डायरी वायरी हम लइ लेने बाकायदा। तुका डंडा दइ दिहन है। हाँ। वर्दी पहिरे हो, कौनो चीज का कमी है नाहीं। सिपाही लागत हो एकदम 100 परसेंट। बस एक्कै चीज का कमी है, दाँत ना दिखायो। और न ऊ वाला डायलॉग मारेउ, भगवान के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे, ऊ वाला डायलॉग ना मारेउ हियाँ, समझो? हाँ, ठीक है। अब एक काम करो, हम यहाँ बैठित है, जब तुमसे ना डील होइ पाई, हाँ। तुमका ना डेरइहैं केउ, हाँ। तब कहि देउ, चलो बड़े साहब से मिलाइत है, शादी वर्दी में बैठा है दरोगा साहब। ठीक, ठीक है? हाँ, ठीक। आगे जाओ, नाका पे यहाँ चेकिंग लगाओ। और आगे, और थोड़े आगे जाओ। डंडा पटका के बढ़िया से। गाड़िया के पकड़ लिया भैया, काहे बुझाए गए? तेलवे भराई गए यार, हम सोचन ना तेज चला जाबे यार, चेकिनियो के वाला है। कौन में छिकाई, पैसो ना रखे जेब में। नहीं, नहीं रखे हैं। चली थ राम भरोसे, जौन होए, जौन देखा जाए यार। ओए, रोक गाड़ी, रोक। इतना बड़ा साहब खड़ा है, ना दिखा दे तू, है? गाड़ी ना रोक चाहिए ऐसे। का हो साहब? का भाई? इतना बड़ा डंडवा लिया, ना दिखात है? ये डंडवा रोज हॉकी खेली थे साहब। हॉकी खेलत हो? हाँ। एक सोटा परी ना, तो दहिया यहाँ कथरी होइ जाई। रोजे घरा मारा जाई थे। चलो, गाड़ी खड़ियाओ ऐसी। चबिया कहाँ ले जाते? चेकिंग लाग है ऐसी। चेकिंग लाग है? हाँ। अरे सिपाही। हाँ। पकड़ गए क्या हो? हाँ, हाँ, पकड़ गए एक जने, आओ जल्दी। बस आई थे 2 मिनट, रुका उन्हें। छोड़ दियो साहब, अबे हमें ससुराल जाए के है, सास हमारा इंतजार करत होई। हमसे कहे ना होई, अब्बे साहब आवत हैं। तुमसे बड़ा साहब है? हाँ। कौन है वो सिपाही? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। चेहरा तार बानर का लागत है। बानर ना लागित है। तब का लागत है? इंसान। इंसान हुए। चलो आओ इधर दिखाओ गाड़ी। देखो साहब, ये गाड़ी हुए का इनके? हाँ, ये हुए। साहब, हेलमेटवा हुआ तो कब्जा हुआ तो छोड़ देते हो। हाँ, तू बुरबक आदमी यार, हेलमेट और कागज पे हम नाहीं छोड़ा जात है, जमाना चेंज होइगा। सरकार अब दूसर नवा स्कीम लागू कइ दीसी ना, ये कुल तो समझ नाहीं पउते तोहरे सब। बस हेलमेट लइ लेबो, कागज लइ लेबो, सोचबो राजा होइ गएन, गाड़ी के पुछारे नाहीं है। पहली बात तो तोहरे में कमी ई है। हाँ साहब, बतावा जाए। डंडा पटको मनु, हवा ना आए। डंडा से चेक होई ना? और कैसे चेक होई यार? बदतमीजी करबो। अरे साहब, साहब, चेक करो, चेक करो, आओ चेक करो। इधर आओ सिपाही, इधर देखो, इंडिकेटर इनका है दूसरा? है साहब। हाय, हाय, हाय। तो दोनों इंडिकेटर लगवाए हो, जान लो धारा 245 लाग गए तोहरे में। ई कैसे साहब? मुकदमा लिख जाई ओमन यार, एक इंडिकेटर नाहीं होए के चाहिए, जमाना चेंज होइगा है। पीछे आओ, पीछे आओ, पीछे आओ, पीछे देखो यार, ये नंबर प्लेटो लगवाए हैं यार। धारा 245 नोट करे दियो हमें सिपाही। उधर खड़ा हो यार, उधर खड़ा हो। सन की दरोगा है का हो धारा सिपाही? 245। साहब, गाड़ियों ना धोवाया है। बा, धारा 295 लाग गा। और देखो। तेलवो ना आया है। बा, धारा 145। अब चालान इनके कुल जोड़ जाड़ के बताई दी कितना भवा। साहब, देखो, देखो, देखो साहब, चालान पहले दूर खड़ा हुआ यार। 5000 तो ये क्या होइगा? 10, 15, 20, 25, 45,000 रुपया बना चालान वालान काट के पूरा। साहब, उतना ना है। हाँ। गड़िया बेचे के ना, हाँ। 35,000 देत रहा, हाँ। और तू गड़िया रख लियो। तब जाओ फिर, और का? हाँ, तो हम हिसाब बराबर होइगा। जाई। जाई दिन में। स्टार्ट चलो, ले चला जाए। यार, गाड़ी मिला एक ठो। फेंका डंडवा। स्टार्ट करो, चला लिया था? हाँ। चलो। हट, हट रे, हट, जा। काका, ई बताओ, हाँ। जब पूरा खेत बट गया, हाँ। तब ई भैंसिया काहे हमरे जगह में चरावत हो बगिया में? तो खेत बटा है, बगिया नाहीं बटा है। सब बट गया है। बगिया नाहीं बटा है, बगिया में चराई। दादागिरी ना देखाओ काका। जब बगिया बढ़ जाए तब ओकरे बाद में देखा जाए। देखा जाए। हाँ। फालतू ना बतुआयो। हाँ। भैंसा तो हाँको अपन, आपन भैंसा को ही लगे। हाँकब, जौन करे सो जाओ, कह लियो। ई का दादागिरी देखाइबो? हाँ, दादागिरी जब बलाई लाई। सिपहिवा? हाँ। कौनो चिल्लात है, चल हुआँ ऐंठ दिया जाए तो पैसा वैसा। चलो। चलो। अरे जाओ, जौन करे सो कह लियो। अब काका ठीक ना होई। भैंसा हाँक लियो चला जाओ, नहीं तो बहुत हो गया। अब हाथ मार ना उठवाओ। बहुत हो गया। बहुत हो गया। ए, क्या झगड़ा करत हो? क्या हो रहा है यहाँ पर, हाँ? नहीं, क्या मजाक बना के रख दिए हो? का भा? का भा? साहेब का नाई देखत हो? देखी तो है। सिपाही, बताओ इन्हें हमरे बारे में। साहब के हमें ना जानत हो? जानित है, जानित है। अब साहेब तू हो तो तुमका जानब कि उनका जानब? बलरामपुर थाना से आए हैं। तू काहे बमसत हो, पहले का बताओ? बताओ यार, तुम हमारे बारे में बताओ यार, वर्दी धुलवा दिए थे यार। सादा वर्दी में आए हैं सर जी। सर जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अब सर जी देखा जाए, हाँ, ये हुए हमार काका। हाँ। अब ई जमीन पूरा बंट चुका, ई हमार हुए, तो ये मान लो ये भैंस चरइहैं। तो बगिया अभी नाहीं बटा है। बात सही कह रहे हैं यार, बगिया तो नहीं बटा है अभी। पूरा बटा है, नहीं ये झूठ बोलत है। बगिया नहीं बटा है। अब इन्हें का करे ना, अब ये महादेव पहली डंडवा। हाँ। हाँ, अब चुतरे दे निकालो इनके। हाँ, तब बच्चे कह रहा है। काका इधर आओ। हाँ। इधर आओ। बात ऐसा है कि अब हम लोग जा रहे थे और रास्ते में देखे तो लफड़ा हो रहा था, चले आए। हाँ। थोड़ा कुछ माल वाल दे, वाले को दो बेर मार दें। हाँ, ठीक है, मिल जाई। हाँ। ई का वापस से हमरे काका से सुनत हो? उधर खड़े हो, उधर खड़े हो। चुप्पा चुम्मा का बोले? उधर खड़े हो। बदतमीजी करोगे यहाँ? नहीं समझ में आता है। सिपाही, देखो उसे। काका, हाँ। लाओ दियो। हाँ। लक्ष्मी दियो, जेबी में रखी, अब्बे देखो इनका आप जवान कर। लियो। देखी। लियो। देखा करो तमाशा। हाँ, हाँ, लियो। ए सिपाही, इधर आ। हाँ। ये साला बेईमान है यार, इसके गांड पे दो बेत मारो। मारो इसे। नहीं समझ में आ रहा है तुम्हें? बुला कर लाओ उसे। काका, आप उधर जाओ। चलो इधर। नहीं समझ में आ रहा है। समझ में आवत है। पैसा कौड़ी दे दो, नहीं तो फिर जब केस लिख देंगे ना, तो बलरामपुर जाओगे, कचहरी पे कचहरी पड़ेगा, तो गांड तुम्हारी कट जाएगी। और अभी यहाँ केस वो रफा दफा कर दे यहीं पर। तो सुना जाए, ई पूरा होए जमीनिया, ई बहुत झूठा है, हमार काका होए। हलो, एक काम करो, लियो 50,000, चुतरवा पहिया दुइ तीन बेत मारि के लइ जाओ। तुम्हें यार पहले बताना चाहिए था, हम तो उसे भेज दिए यार। लाओ तो लो, पैसा लाओ, 50,000 लो। केस नहीं बनेगा तुम्हारा, इतना कर सकते हैं हम। सिपाही, रख लो, रास्ते का खर्चा उर्चा हो जाएगा, ठीक है? ठीक है, ठीक। ई का आपस में बतुआत हो, ई रास्ता का खर्चा होइ जाई। ये हमारा पर्सनल मैटर है यार, तुम काहे दखलंदाजी करो? ठीक है, मुकदमा। नहीं। बदतमीज, चल निकल इधर से, चलो सिपाही। चलो इधर। गमे पुकई? हाँ। कै रुपया तहार है हो? 30,000 है। 40 हमार है यार, कितना होइगा? 70,000 होइगा। ई बताओ, एक दिन में कै रुपया कमात रहे हो? अरे ज्यादा 200 रुपया कमात रहे हैं। अब बताओ, मने एक दिन में 70,000 कमाइ लिहो, ये सही है कि भिखिया सही रहा? ना, यह सही है, अब यही करा जाई। बिल्कुल करा जाई, चलो यार। चलो।